ओ लुटावन भइया, लुटावन भइया हो। के हो? क्या गोहरावत हो? भौजी, पाए लागी, पाए लागी भौजी। बना रहो, बना रहो। और बताओ। बहुत तकलीफ मा हन, बहुत दुख गरेरे है, यही लिए तोहरे लगे आयन है भौजी। और यह के निवारण खाली भाई कइ सकत, भाई के बस का है, तुसे का करे के बताई। भैया, अपने भाई के हेरथो हाल, कहो का बात है? लुटावन भइया गए, बंटवारा कराए आए, ओकरे बाद अब फिर से हमरे घरे ठना। तोरे है बटी का? ये हम जनबे नाहीं किहन कब बटा तो। तुहसे नाहीं बताइन भाई? नाही भौजी, नाही, सही बताई थे, गए रहा बंटवारा करावे। ये सब हमसे नाहीं बतावत हैं कि गाँव केकरे है बंटवारा करावे गए ना, हाँ, केकरे है निपटारा करावे गए ना, ये थोड़ो बतावत हैं। चलो ठीक भवा, तोरे है बटी का। चलो ठीक किहो, बाँट लिहो, मजे में होइ गयो होइहो तुहूँ, तोरे भाइयो मजे में होइ गयो होइहो। ए भौजी, अभी का कहत हो, जवन मजे में हन, जवन सुख मा हन, तवन हमहिन जानित है। घर का मेहरुए कुटकुट कुटकुट लड़ी, बंटवारा होइगा, अलग अलग होइगा, उ बात अलग ही, लेकिन भौजी, मजे मजे में कोई नाहीं है। यकमा रहन जब, तब ठीक रहा, अब तो भागे भागे घूमित है। हाँ, आपन आपन अब देखे लागे होइहो। पहले यक्के में रहे पर खर्चा रहत रहा होई, चड्डे बनियान अपने लड़के लावे के पड़त रहा होई, तो उन्हों के लावे के पड़त रहा होई। हाँ, यक्के बनत रहा होई, तो 1 किलो आलू में होइ जात रहा होई। अब 1 किलो वह लावत होइहैं, 1 किलो तू लावत होइहो। अब भौजी, अब तू सब मेर बोले लागत हू, तनिके रिसियाए लागत हू, सब मेर कहे लागत हू। होत हबे, कहबे भैया तो चिटिक जइहो। बंटवारा हुए होत है, जहाँ पर आपन आपन मनई देखे लागत है, आपन आपन। हाँ, कुछ करे के ना पड़े, कुछ लावे के ना पड़े। हाँ, लड़कन बिटिया खातिर कुछ कह दिया हो तो मेहरारू भुनभुनाए लागत रही होई कि तू का अपने खातिर लावे के रहा, का करे के उनके खातिर ले आयो। ई सब तोहरे बातें कब्बो बुरा नाहीं माने, लेकिन हे भौजी, ई बताई दियो कि भाई कहाँ गया है? जब बटी का रहा तब अब कौन खइहैं सोइगा, जौन अपने भाई का हेरत हो, भाई कहाँ है? अब बात ई होइ गए है कि अंगना में डंडवार परी सोझे सोझ। अब सोझे सोझ डंडवार परी तब मनिहैं हमरे भाई और भौजाई। भाई और भौजाई कहत हैं कि डंडवार करबे अंगना में, तो कइ लिहे दियो, काहे बाटे रहा तब नहीं सोचो रहा। तुहसे बताई थे भौजी, अब फिर से ठना है। ना तू उनका ताका चाहत होइहो, ना वह तूका ताका चाहत होइहैं, ना तू उनका देखा चाहत होइहो, ना वह तूका देखा चाहत होइहैं, तब तो डंडवार अंगना में परबे। अतरा छोट अंगना तुहार, हाँ, 3 हाथ का अंगना, 1.5-1.5 हाथ पइहो, बीच में दवाल कइ दियो। भैया का हेरी थे भौजी। तो का करें भैया, तोहरे दवाल नहीं बनावत हैं भैया, भाई तोहरे मिस्त्री हेरो दवाल बनावे खे तो। 2 दिन से उनका हेरी थे हम कि आखिर गए कहाँ? ओ भैया, मन होए बंटवारा करो, मन होए डंडवार डरवाओ, कुछू करवाओ, हैं नाहीं यही सैतिया हुए, परवै से बहुत बिजी। तो बताओ भौजी, हैं कहाँ हुए? नाहीं पता है कहाँ गया है। आए जइहें तो पठाई देबे कि मंगरे आए रहा, तोहार हाल चाल बताए देबे। हाँ। अब लुटावन भाई अकेले रहे तो बच गए उ, नहीं जो तोहरो देवराना जेठाना हुआ तब तुहसे पूछित हम, जवन बतावत हो मार भाई के हलाया हो गटई, तब हलौती हो। ए हमार भैया, जाओ ठीन से। वह देखो आई गे। भैया पाए लागी, पाए लागी भैया। खुश रहो भैया, जियो भैया, जियो भैया, जियो। और बताओ। भैया तुहका पूछे खातिर भौजाई लगे आयन। हाँ, आई गयो ठीक किहो, आई गयो ठीक किहो, यह का जान लियो। अरे पहले ही नहीं से बोलियो, तनी हमरो हाल चाल कह लियो। 2 दिन से गईबे हो। कहाँ बरबरात ही? 2 दिन से बस आवत हो द्वारे पर, गाय गोरू का बोर सानी कहि के फिर निकर जात हो। ऐसे पूछा करेन कि तू कहाँ जात हो, तई भे बतायो नहीं। खूब घूमे हो। शांत रहो, पहले सुन लीजिए। काहे आए हो? वह जौन बंटवरवा कराया और रहा, हमरे भाई भौजाई चाहत हैं अंगना में डंडवार परे, तो कोनो बेर वहू निपटवाए दो, मामला जाए साफ होए। वो अपने रास्ता, हम अपने रास्ता। एक काम करो, तू सल्फास खाए के मर जाओ कि तो तोहार भाई सल्फास खाए के मर जाए और झगड़े झंझट से छुट्टी मिल जाए। हाँ, रोज रोज के पंचायत, रोज रोज के खिचवा पॉइंट खत्म हो जाए। अगर डंडवार नाई परिगा, तो हमरे घरे मेहरुअन मेहरुअन में होइ जाई कतल। हम यह का बताई देते भौजी, तुहूँ सुन लो कान खोल, कान खोल सुन लो तुहूँ भाई। तो कर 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 काहे ना होत होई? वह नीक बनावत होइहैं तो उनका सुनावत होइहैं कि आज हम ई बनाएन, आज हम ई खाएन, आज हमरे ई बना, आज हमरे ई बना। लड़कन बिटियन के कपड़ा चड्ढी लावत होइहैं तो अंगना में धइके ओका देखावत होइहैं कि हम ई लाएन बिटिया के, हमनी तो उनके लड़कवे कहत होइहैं, "अम्मा देखो, वह बड़की अम्मा ई लेके आई।" तो हे। उनके ई है, उनके ई बनाए, हमहू खाबे, तो खइहैं तो होबे करी। अरे जब बाँट लिया हुआ तो चुप्पे बनाए खाओ, हल्ला काहे मचाऊ? बाजार हाट से कौनो चीज लाए हो, कपड़ा लत्ता, अंडरवियर, तो ओका सुनाऊ ना। ए भौजी, मेहरुआ नाई मानथी का करी? ई तोरे घर के तोरे भौजाई गलती हो, तोरे मेहरारू गलती है भैया। अब तोहार दुई भाई के तो हइये है, जब जरिये खराब ही तो डंडवार परी, बंटवारा होई, हैया पकड़ी, उछुंदी पकड़ लेई, सब कुछ होई भैया। देखो भैया, ऐसा है कि 2 दिन से हमार व्यस्तता यही मेर रही कि 2 दिन से हम घर पर वैसे नहीं रहन। कहाँ रहे हो? हाँ, कहाँ रहे हो? कहाँ को किया थी? चौ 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 किया है, काहे किया है? रहन नहीं। परों रहा 15 अगस्त, 15 अगस्त के दिन प्रधान आए गाँव, तो भाई हूँ जाए के परा, उनके सब व्यवस्था करावे के परा। अब हूँ तोहार 15 अगस्त मनावा जाता। प्रधान आए, झंडारोहण भा, ओकरे बाद में स्कूल में पौधारोपण करे के शुरू किहिन। अरे, ई काम तो नीके किहिन, जौन पौधारोपण कइ दिहिन, वृक्षारोपण किहिन। चलो, कम से कम कोई तो अच्छा कहियो। प्रधान भैया तोहार बहुत बैठा था, उन्हों के बुलवाई लियो। प्रधान भैया के बुलवाई लियो, प्रधान भैया रहिहैं तो बंटवारा सही से होइ जाई। कवन प्रधान आए रहा? वही, जेका पकौड़िया खवाई रहा, वही। तो बुलाए लेते घरे, फिर से कुछ बनाई दे, वहू खाई लेते, तुहू खाई लेते। हम आएन है 2 दिन बाद, तो हमका बड़ा स्वागत की, आरती उतारी हो, यही मेर व्यंग बोल के। प्रधान का लिया आई, तब ई कहती बाद में कि प्रधान का ले आयो, अब तुहिन बनाओ पकौड़ियो खवाओ उनका। तो लुटावन पकौड़ी बना के तो उनका खवाए ना पौते। तू कराओ, तैका बरबर बरबर करो। ए भौजी, भैया कौनो कमी राग है जौन ई सब करे लागे? बहुत बोलत ही भैया, ए भौजी बहुत बोलत ही। बस तू एक काम करो, चलो, चलो कौनो मेर हमार निपटवाए। बुलावे आए हैं तू का, जाओ इनके साथे। हाँ, इनके भाई भौजाई घर में डंडवार चाहत हैं तो जाओ, हाँ, डंडवार डराए आओ। हम तो कही तब यह काम करो तू, कन्नी बसुली खरीद लियो। वाह रे वाह, वाह। मिस्तिराना करो कहूँ अब तू। जब सब हमहिन कइ लेबे तो और मनई का करिहैं? अब यह सब बाकी रहि गा है। का तू पाऊ, का हमका कहि डारो, कौन पदवी नाई दी? बताओ हाल, यही गाँव में आए प्रधान और सब कुछ होइगा परसैया, और हम जान ही नहीं पायन, नहीं हमहू प्रधान से मिलके कहे होई हाथ जोड़ी के आज। लेकिन अबे हमार संती तू हाथ जोड़ो। भौजी गलत तो नहीं कही था, हमार संती तू हाथ जोड़ो, कौनो मेर उनका बलवाओ प्रधान का। तो ठीक है, कौनो उपाय करके अब प्रधान से संदेश भिजवाई थी। घर का सब सामान चुका है, हुआँ ना बैठा रहो। हाँ, तै के हुआँ डंडवा डरवावे लागो, ईंटा बारू सीमेंट सब इनके द्वारे गिरवाए के तब भौजी, तू आपन मामला खोद दिहू, हमार मामला पीछे रह जाई। हे भैया, ई सब बाद में, पहले हमरे यहाँ चलो बंटवारा नहीं, निपटारा करवाओ। डंडवार कौनो मेर हमरे यहाँ अनाल अनाल कइ दियो, अंगना मा डोरी धइ दियो, रसरी धइ दियो, जहाँ निशान लगाए दिया हो, वो के 1 इंच ना घटब और ना 1 इंच बढ़ब। का सुने जाओ, आयो और बिछौना हम बिछाए देब, और जो देर कइ के आयो तो एक काम किहो, अपन तकिया उकिया मुड़वारी धइ के और धीरे से सोइ जायो, पहुड़ जायो। अच्छा। खाना मांग्यो ना, एक काम किहो, पहुड़ जायो चुप्पे। सुबेरे फिर देखा जाई। और हमका गोहरायो ना, आवाज ना दिहो, अगर आपन भला चाहत होयो, नहीं तो ना राखब तूका और ना राखब मगरिया क। दुई जन के गति कइ डारब। सुन लियो मगरे, टाइम से इनका पठाई दियो। जब हमार काम जोरान, तब तोहरो काम जोरान, यही लागे। ए भाई, चलो तू, चलो, चलो, हाँ, चलो, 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 अगवा चलो भैया। का हमका मूड़े बैठा लेके चलबो? तो चलो, चलित। हाँ, चलो, चलो, आओ, हाँ, चलो।